कोई देखा तो नाहीं है। अब्बा के राज कहावत साँची हुई गई, ऊपर वाला जब दे दे तो दे दे छप्पर फाड़ के यहाँ। बहुत मगन है। ए भतीजे, अरे भतीजे, इधर आओ तनिक। हाँ चचा, आ गए, रुकाओ। हाँ चचा, का बात बताओ? अरे कहाँ मार धूप में जा रहे, तनी बैठो सहिता लेव। अरे बहुत जरूरी काम रहा है, कहाँ वहाँ सहिता ले। अब सुनेन तुम्हरा ब्याह टूट गवा। हाँ चचा, इके बारे में बात ना करो। बहुत बुरा भवा। अरे बुरा तो भइबे करा, लेकिन अब बिहाव टूट गया, हमका कोई गम नहीं है। हमका अब कोई भी वो नहीं है कि बिहाव टूट गया, जाए दो। तुमका कोई गमे नहीं? कोई गम नहीं है हमका, बिहाव टूट गया। काहे भैया? हैं? काहे? अरे हमारा बिहाव टूट गया, नहीं राजी रहा है, मतलब कि नहीं नसीब में रहा है तो नहीं भवा, लेकिन टूट गवा, अच्छा ही भवा। टूट गवा बिहाव तो अच्छा ही भवा। और का? ऐसा का अच्छा होइ गवा भैया? अब हमार किस्मत बदल गई। अरे दादा, बहुत बढ़िया भैया, किस्मत बदल जाए। और का? यू बताओ। हाँ। मटका में का ले जा? फिर आओ, नाम ना लियो। गगरा कहाँ से पाई गयो? अरे वो कहूँ ऐसे ही ले जाइत रहन, ऐसे ही। अपने चच्चा से बताओ, छुपाई हो, हम तुम्हरे खानदानी पट्टीदार हन। अरे वहाँ चच्चे से कोई कुछ छुपावत है का? जौन उमर है तो बताइ दी तू, खाली मटका रहा है। खाली मटका कोई ऐसे लेके भागत जाते हैं? का मतलब? हमका बेवकूफ बनाओ ना भैया। मतलब देख लिहे हो? हम अभी देखेन, तुम अपनी आँखें से देखेन, तुम जाए रहे रहो, वो अत्ता बड़ा मटका लुकाए लुकाए और इधर उधर चक्कर मकर करत, हमरी निगाहें बिल्कुल जानो बाज तना है। लागत है प्लान हमार काम कर जाई। हाँ चचा, उ जो हम मटका ले जाए रहे रहन। हाँ तो कोई हम देखो कोई के ना बतइबे। कोई से बताओ ना, उमा बहुत कीमती चीज रहा है। कीमती चीज? हाँ। का रहा है भैया उमा? हमार नसीब खुल गया। अरे। हम जो है, इतने महीना ने हमका होई गे, हाँ। कामे पे कोई नहीं राखत रहा है। हैं? लेकिन हम गे रहन खेत उगाड़े। हाँ। हुआँ खेते भैया मेड़हरा बनाए रहे रहन, कोनिया गोड़ित रहन। हाँ। भैया हमार कुदाल लाग गए मटका पे यहाँ। मटका पे यहाँ? मटका देखेन, खोदेन तो इतना बड़ा मटका निकला। अरे दादा। हाँ। तो भैया हमार किस्मत पलट गई। तो जियो बताओ हमका, हाँ। उमा है का? उमा? उमा का है? उमा सब सोना चांदी है, सब असरफिन से भरा है। अगर अब बकाओ ना हमका। ले, बकाए हम तुमका का पइबे? सोने का मटका कहाँ रखा? असरफी सोना चांदी हियाँ आज के जमाने में कहाँ रखी? हमहूँ कतने दिन से, सालन से सुने चले आती हैं कहानी में यहाँ, हाँ। कि उ फलाने के ख्यात मटका मूंदे हैं, लेकिन आज तक कोई के मिले नहीं रहा है। उनके उ जोन सोनार वाला है? सोनार ये वाली ख्यात में हम गे रहन। हाँ। हुआँ भैया कोनिया म मटका मिल गा। और अब जो है, हमार किस्मत पलट गए, हमरी सातों पुश्तैन बैठ खइहैं, इतना उमा पैसा है, समझो सोना। तो उमा का का निकरा है? सब सोना निकरा है, हार और पैसा सोने के यार, सब बिस्कुट। अरे। और आई जा रहे हैं, उमा 100 ग्राम सोना निकाल के बेच लेब, पूरी जमीन अब हम वह खरीद लेब। अरे दादा, अरे दादा। सुने हैं कि उमा अभी छह मटका और मिली हैं। छह मटका और हैं? और का, सात सुनित रहा, नहीं कोई तो मिला, अभी आज तक कोई मिलबे नहीं करा। वह सारी जमीन चच्चा हम खरीद लेबे, कोई के यहाँ काने में भनक ना पड़े, तुमका बताए हैं। नहीं, नहीं, तुम्हरी बात हम वो कहूँ कोई से ने कहबे ना करब। कोई से ना कहे, वो मटका जो है हम खरीद, मटका जो है, हाँ। पूरा बेच के यहाँ, हाँ। पूरा खेत खरीद लेबे। और भैया फिर उमे जो है रोज रात के यहाँ जोताई करब, हाँ। मटका तो मिलबे करी है एक ना एक दिन। क्या बात, बिल्कुल सही कह रहे हो, दिमाग अच्छा लगाओ, बढ़िया खरीद लो खेतवा वो। पूरा खेत खरीद ले, लेकिन ख्यात कीमत तनकियो नहीं है। क्या तो कीमत दे रहा खेतवा? 1 लाख आदमी लगा के चले जाते हैं, हमका वो जितने कहिए रुपया, हाँ। उतना दे दिया भाई, खेत हम खरीदब। तुम्हरे पास अब पैसा कौन कमी? हमरे तिर पैसा बहुत होइगा, 5 लाख बताए हैं तो 5 लाख ना 10 लाख तक, हाँ। खेत हम ले लिया भाई। जा बात तुम सही कहे भाई। तुम खेतवा कब लिखाई हो? खेतवा आज ही रात के हमसे बातचीत करब, सुबेरन रजिस्ट्रेशन करवा लिया। सुबह रजिस्ट्री करे? और का, पैसा का कमी कौन है हमका कोई से मांगे के? हाँ। अब हे हम जा रहे हैं, उनसे बात कर लीजिए, कत्ते तक दिया है, जत्ते के दे लाई लेबे करब अब की लगे। बात सही के खरीद लिहो। खरीद निकाले अब। चाहे जौन रुपया लाग जाए। और का? बैठो भतीजे, तनिक देर आराम करो। अब बहुत काम है हमरे बहुत पास। गर्मी हो रही है। अरे गर्मी अब तुम्हरे लागी, हमरे गर्मी नहीं लागत। अरे दादा रे दादा, छह मटका और हैं। अरे बाप रे, एक मटका अगर कम से कम 1 करोड़ का भवा तो छह मटका 6 करोड़ के रे। और जमीन कीमत हम कहे तो 5 लाख होई, 10 लाख होई। दादा, ट्रैक्टर बेच डारी, अपनी सड़क वाली दुकानें बेच डारी और खेतवा बेच डारी। 15-20 लाख रुपया इकट्ठा करी, आज राते में जाके खरीद लेब खेतवा। ई सुबेरे जइहैं खरीदे, हम राते में खरीद डारब। ऐसे के तैसे में गवा। यू साला पट्टीदार हमरा, यू साला इके पास रुपया आइ जाई तो यू तो साला इके दिमाग ना काम करिहैं। इके सामने प्रधान और विधायक कुछ नहीं। हमहूँ इनके आज रातिन में जइते हैं, रातिन में जइब, सब खरीद डारब। इनकी ऐसी की तैसी, दिन भरे कल रखब ना और रातिन में खोद डारब खेतवा, सारे मटका निकाल लेब हम। हाँ चचा। ओ घसीटे भैया। हाँ, का चचा, बताओ। अरे भैया, तुमका ही ढूंढ रहे रहन हम। हमका ढूंढ रहे रहो? अरे पूछो ना, पूरे गाँव ढूंढ डारेन, घर का गएन तो बताएन उधर खेतवे में होइहैं। अरे अब देखत हो, तनी गर्मी होत है। अरे खेतवा में सुकून है बस। सुकून तो भैया खेतवा में नहीं है। हम हियाँ कहेन, हियाँ सुकून से बैठब थोड़ा। तो हम यूँ कह रहे रहन, हाँ, एक बात हम सुनेन। का तो हम कहेन तुमसे पूछी, सुनेन खेतवा बेच रहे हो तुम अपना? हाँ चचा, बेच तो रहे हन। हाँ। लेकिन का हम बताई, रेट वेट सही मिलत नहीं है, तो हमार मन हट गवा बेचे से एकदम। रेट नहीं मिल रहा? हाँ चचा। कतना यू बीघा, कई बीघा खेतवा है? यू है पूरा और 2 बीघा। 2 बीघा है? हाँ। तो का रेट मांगत हो? अब तुम्हें जानो जौन लागत हो, हम बेचे देखो हन नहीं चचा खेत से तब ज्यादा। तो बताई। पता कइ लो तुम्हें न और का हम बताई। इधर जो है रेट वह 1.5 लाख रुपया बीघा चल रहा है। 1.5 लाख? तो बहुत रख ले हमके, 2 लाख रुपया बीघा के लग जइहीं। 2 लाख हमहूँ सुने रहन चच्चा नी। तो 2 लाख रुपया बीघा के हिसाब से 4 लाख रुपया के बना। हाँ। तो अगर बेचइये हो तो हम यूँ कहित है, हम गाँव जवार के आदमी। हाँ। ठीक है, हमका ही लिखाए देउ। वह बात तो तुम्हार सही है चच्चा। हाँ। लेकिन जो है ना, हम 4 लाख द्याब ना। हैं? हाँ। 4 लाख का न देहो, मतलब? अरे चच्चा, का हम बताई तुमका, उ जो हमार हुआँ रोड पर वाली जमीन है ना, हाँ। तो उका हम सोच रहे हैं बनवाए डारी। अच्छा। घर बनवाए ली, दुई कमरा पीछे, हाँ। वो आगे दुई दुकान नहीं बनवाए ली, हाँ। कुछ कारोबार कर ली। ई खेती सेती में साला कुछ बचत ही नहीं है ना। ने, बात बढ़िया कहेउ तुम, रुपया बेचिहो उ खेतवा, हाँ। तो भैया काहे म तो लगइबे करिहो। अब देखो, अब हम सोचित कारोबार कर ले, अब तो कुछ हो ही जाई हमार। तुम यू बताओ, हाँ। का डिमांड है तुम्हरी? हमार डिमांड तो है चच्चा, लेकिन या बात कहीं बुरा ना मानियो। हाँ, हाँ, नहीं, तुम लाई ना पइहो। या बात कैसे कहि देहो? गाँव जवार में अगर हम ना लइ पाएन, तो को तुम्हरा खेतवा ली, यू बताओ। अरे, बतायो ना। हाँ। एक आदमी आवा रहा है कल ही। अच्छा। लगाए गवा है दाँव। नाही, हम यो कहित है हाँ। कि 4 लाख के तुम हमसे 5 लाख लइ लेव। अरे। और कोई दूसरे का नाम ना लेव, लेब तो हमहिन लेब। अब या जो बात कहि देहो, तो अब हमरी जिद है। वह तो हम कहेन कि चच्चा तुम ना लइ पइहो। फिर वह तुम बात पैसा ही वह लगाए रहे, हम का बताई, बताओ। घसीटे, 5 लाख की जगह तुम 6 लाख रुपया लइ लेव। 6 लाख हम होई का? 6 लाख हम तो खाली हमरी जमीन की ईंटा आए पाई बस ही, और तो कुछ आए न पाई, तो बनवाइब का हम? अरे तो सुनो, हमरी बात सुनो। हाँ, हाँ। तुम जल्दियात काहे हो? अरे जल्दियात हम काहे, हम का कौन मार हुआ चच्चा? हम जब कहि रहेन कि हम लेबे उ, तो फिर तुम सुनो। हाँ। 8 लाख रुपया लइ लो। 8 लाख चच्चा बन न पाई कुछ। हैं? हाँ। का कहत हो? 8 लाख हम खाली हमरी दीवाल है, खड़ी होइ पई है, स्लेब हिलेब सब रहन जाई, तो हम कहाँ से बनवाइबे? खेत तो रह न जाई, आए जब किया जाने जना से थोड़ा अनाज वनाज आ जाई तो थोड़ा बनवाए लेबे, तो कहाँ से का कुछ जुगाड़ बात बन न सही पाई। कहे हो। तो का तुमरा का हिसाब से कतना रुपया लागा है तुमरा? ऊ जौन आदमी आवा रहा है, हाँ, का रेट लगाइस? ऊ 10 लाख रुपया देत रहा है, 5 लाख रुपया बीघा। 5 लाख रुपया बीघा? हाँ, 5 लाख रुपया बीघा। अरे बाप रे, कोई बड़ी पार्टी आए का? अरे मोटी पार्टी रहे भैया। हमका लागत है कि वो वह आदमी आए आवा है, ऊ साला जान गवा है इमा कौन माल निकरा है। लेकिन हमहूँ 15 लाख रुपया इकट्ठा करके रखे हैं, खेतवा, ट्रैक्टर सब बेच डारे हैं और खरीदा तो हमहिन, ई चाहे जतना जोर लगा ले, देखी कहाँ तक भागत ही हैं। और खरीदा तो अतना रुपया फेंक देब कि जिंदगी में इनके बाप दादा तो देखिन न होइहें। और का? ए चच्चा। अरे, ओ चच्चा। हम यूँ कहित रहे, हाँ। 10 लाख रुपया लगा दिए। हाँ, 10 लाख। अरे दादा, तो का सोचे का हो? अगर 10 लाख उ लगाइस है, हाँ। हम लगाइत है 11 लाख रुपया। 11 लाख रुपया लेओ और खेतवा हमरे नाम कराओ। यार, अब देखो, ज्यादा सोचो ना। नहीं चच्चा, बात वा नहीं है, गाँव जवार की बात नहीं है चच्चा। हाँ। अब हम सोची देखा तुमका हम 11 लाख का दइउ देहेन, चलो। हाँ। लेकिन 11 लाख मा हमार 10 लाख रुपया तो हमरे घरे में लाग जाए और दुकान में यहाँ। अच्छा। बची रुपया 1 लाख। हाँ। तो 1 लाख हम दुकान हूँ तो ना हमार भरी। अरे दुकान भरे खातिर कम से कम 5-6 लाख रुपया तो होहे के चाहे। आए? 5-6 लाख रुपया है? और का, अब 3-4 लाख रुपया दुकान में लगइबे, कुछ तो खर्चा होए के चाहे। सुनो, सुनो, बात हमरी सुनो। हाँ, बताओ। अब आखिरी दाम हम बोले जाए रहेन। बोलो। हैं? समझ में आई तो हम दइ देबे। हाँ। 15 लाख रुपया लेओ और लिखाओ खेत। 15 लाख? हाँ, लेओ, 15 लाख। अरे चच्चा। जिंदगी में अतना रुपया देखे ना होइहो कबहूँ। बात तो तुम सही कहो चच्चन। हाँ। 15 लाख रुपया। बात सोचो ना अब। अब अत्ते रुपया कोई दे ना पाई। चलो ठीक है। हैं? दिहा खेतवा तुमका 15 लाख केरा। दिहा? हाँ, दिहा। चलो, घर का है, कोई बतायो ना। लेकिन नगद पैसा। नगद लेओ, हाँ। गड्डी है, पंसौआ खर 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 चौ गिनाओ चल के। हाँ। हाँ। घर पर रखे हैं। घर पर सारा रुपया चलो गिन लेओ। तो चलो। उके खतौनी और रजिस्ट्री कागज देओ चल के हमका। अब है न, यू जानो चलो, चलो, खेतवा हमरा होई गवा। हाँ, यू तुम्हरा होइगा। चलो, आज होई जाए, काम खतम। हाँ। हमहूँ जाई सामान मंगवा के दुकान बनवावे के चालू करो। चलो बात है। हाँ, बात अब है। जबान से ना फिरे देबे। नहीं, नहीं, जबान से खेतवा समझो हमरा होई गवा। बस, हम बोल दिया तो पत्थर लकीर एकदम हमारा। हाँ, फिर हम जानो बहुत नंगा आदमी है ना हम। अरे, कैस बात करे चच्चा तुम? ठीक, और चलो। चलो फिर आओ लिखवा। अरे दादा रे दादा, पूरा खेतवा जोत डारेन। अब तो इमा मिलबे करी जहाँ कहूँ होई मटका। इधर हमका कुछ ऊंचा ऊंचा मालूम देती है, इधर से पहले देखी कोई देख तो नहीं रहा है। अरे यो का है? अरे मटका, हो, हो, अरे, अरे, अरे बहुत भारी है। इमा सब हीरा जवाहरात सोना चांदी होई, अब हमरी जिंदगी बन के। जल्दी से नहीं का। अरे, कोई देख ना पावे, कोई देख ना पावे। अरे दादा रे दादा, जल्दी घर का चली, कोई देख ना पावे। दादा रे दादा, ओ, अरे दादा, अरे दादा, कोई देख तो नहीं पावा। अरे दादा, आज हमरी जिंदगी बन गए, आज हमरी जिंदगी बन गए भैया। वाह दादा, बाप रे, इतना पूरा रुपया सब लगाए देहन। 15 लाख रुपया लगा खेतवा में लगाएन। निकर आवा सोना चांदी तो करोड़पति हमहू बन जेबे। और का, अभी पाँच छः और मटका मिलिहैं, जिंदगी बन जे हमरी। अरे दादा रे दादा, यू का लागत, लागत ठग गएन का हम? इमा तो ईंटा भरे। अरे हो इसका नीचे हो सब जवाहरात। अरे एक एक करके आराम से निकारी। अबे इमा सोना असरफी निकरी। अरे घास, घास मा का बारू भरी है मा। दादा रे दादा, कहूँ तो घाटा नहीं होई गवा जो बर्बाद होइ जाए, सारी जमीन जायदाद लगाए के हम खरीदेन खेतवा, अब बाद में हम बर्बाद होइ जाए। अरे दादा, पूरा हम गिरइन दी, ई में होई सोना चांदी जौन होई। अरे दुइ चार कुछ हार वार मिल जाए, असरफी मिल जाए तो जिंदगी बन जाए हमरे। अरे हैं? इमा तो कुछ नहीं भैया। अरे दादा, हमरे साथ धोखा होइ गवा, लुट गएन, बर्बाद होइ गएन। अरे दादा, हम लुट गएन, बर्बाद होइ गएन बाप। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये